के लइहा चूड़िया, ननद के लइहा कंगना। हमरो खातिर चूड़ा लहरेदार मोर बलमुआ। हमरो खातिर चूड़ा लहरेदार मोर बलमुआ। लहरेदार मोर बलमुआ, लहरेदार मोर बलमुआ। एक दिन खातिर बनि जात्या चूड़ीहार मोर बलमुआ। लहरेदार मोर बलमुआ, लहरेदार मोर बलमुआ। एक दिन खातिर बनि जात्या चूड़ीहार मोर बलमुआ। ए बड़की जीजी, अकेला अकेले लहराए है। का करी हो ललका दखिनहा बहिनी, तू सब जनी छुट्टी नाहीं पउतिन अपने अपने घर के टहली से कि आवा बैठा उठा तिनची मन मनसावन करी, त हम कहन लावा अकेला हम गाई। सही कहे जीजी। अरे बड़की जीजी, हमरे अंगनवा मल्ले सुनात बा तहार गौनैया। हमरे कलुआ के बापा सुनिन, कहा तहा वा देखा भौजी लहराए हइन। अरे बहिनी, हमार देवरवा त और मजा लिया करत है हमार। हाँ, नहीं त। ए बड़की जीजी, बड़ा रसगुल्ला वसगुल्ला खाती है। हाँ बहिनी, हमरे नैहरवा से आए बा, हमार भैया लाए रहे त्योहारी। हाँ, त रसगुल्ला लाए रहे बहिनी एक डिब्बा। हाँ, तब त अकेले अकेले गांठिन लेती है जीजी, नाय कहू कि एकाध ठो अपने देवरानियन का दइ दी बलाई के। देखा ललका दखिनहा बहिनी, हम गद्दारी नाय करी, जानी तोहरे दूनो जनी खान। देखा, कटोरिया में तीन रसगुल्ला निकारे है, एक ठो अपनी ताय, एक ठो छोटका ताय, एक ठो तोहरी ताय। देख लिया, देख लिया, नाय कहबू झूठ बोलत है जीजी। एक, दुई, तीन, हाँ जीजी, पूरा तीन ठो लइके बैठी है। जाना दिए हैं बहिनी कि जैसे अब हम खाए बैठब तैसे तोहरे दूनो जनी अउबू। यही के मारे हम पहिलवा जुगाड़ लगा के बैठी रहे। मने जीजी अलगाए गए, लेकिन तब तू हमरे सबका वतनै मोहात ही। और का बहिनी, हम तो मोहाबे करी थी, तोहरे सबकी खान हम थोड़ा है कि अलगी बिलगा है तो चली भुलाए जाए अपने जेठानी का। नाही जीजी, हमरे सब ना भुलान है तुमका। अब देखा जीजी, कुछ बनाई थी तो तुहे पूछी थी कि ना पूछी थी? हाँ, उ तो पूछबे करा तू बहिनी। बहिनी मौका से पहुँच जाई थी तब बाय, ना चुपे चुपे गाँठ लिया तू बनाए बनाए। बात ही नाई ना हो जीजी, चाहे तू जा चाहे ना जा, लेकिन हम तो कौनो चीज बनाई थी तो तोहरी ताई जरूर अलगे निकाल के धई दी थी और तुहे दी थी। अरे छोटकी तही तो दिया थे, का कहा बाय? हम ना दी का जीजी? अरे तुहू दिया थू बहिनी, तुहू दिया थू, ऐसन बात ही नाई ना। तब ऐसन जिन कहा करा जीजी। तब बैठी का है बहिनी, लिया के ठूठावा खा गबा गब रसगुल्ला। अरे बड़की जीजी, रसगुल्ला तो खाबे करबे अब्बे। ई कहत है जीजी कि देखत है सब अपने अपने बहिन बिटिया के त्योहारी पहुँचावत बा, तो जीजी अपने सब ना लेके चला जाए त्योहारिया बिट्टी उट्टी खिया। हाँ बड़की जीजी, देखा है अपने सबके नैहरे से त्योहारी आई गए, लेकिन जीजी अबहीं बिट्टी उट्टी खिया ना त्योहारी पहुँचाई गए बा। देखा जीजी, भले अपने तीनों जनी अलगे हई, लेकिन नंदिया थोड़ो बाटी हई, हैं? आई बहिनी, नंदिया तो हमारा हुए, तोहरा हुए, एनहु के हुए, सबका हुए। हाँ जीजी, जैसे एक हमारे हैं सब जनी तो इकट्ठा त्योहारी जाती रही ही, अपन बूढ़ा बुढ़ऊ दियते रही जुहाई के, लेकिन अब बूढ़ा बुढ़ऊ तो है ना, अब अपने तीनों जनी होई गई अलगे, तो जीजी अपने सबका फर्ज हुए कि उनके सबका त्योहारी पहुँचावा जाए। का बहिनी, बूढ़ा बुढ़ऊ सारी जगह जमींदारी अपने सब लेहे हई, खेत बारी अपने तीनों जने बोअत जोतत हई, खात हई, पहिरत हई, घर दुआर अपने सब लइके बाई परत हई, तो कम से कम बहिनी नंदियन का त्योहरिया तो पहुँचाए दिया जाए। का जीजी, का बूढ़ा बुढ़ऊ के उनके सबका हक अधिकार नाई ना, उनहु सबका बाटे। मान लिया अब हिस्से बटाए लिए, तब जीजी, जब उनके सब संतोष मारे हैं, हिस्सा उस्सा नाई लिया थे, तो कम से कम हर त्योहारे पर उनके सबका त्योहारी तो अच्छे से पहुँची जाए। यही कहा थे छोटकी मझिली, चल अपने सब सर सामान ले आवा जाए और चली पहुँचाए दिया जाए त्योहारी अपने दूनों बिट्टी खिया। हाँ हे बड़की जीजी, दुई नंदी हई और दूनों जनी दुई मेर का हईन। पता नाई कैसे बियाह किहिन बूढ़ा बुढ़ऊ, एक जने के एकदम अमीरे घरे कई देहे हैं और एक जने एकदम गरीब हईन। ये तो बहिनी घरा दुआरवा नीके देख के बूढ़ा बुढ़ऊ बियाहवा किहे रहे, लेकिन बहिनी अब एक जने पढ़त लिखत रहे, में पढ़ी लिखी के नौकरी पाई गए, अमीर होई गई, उनके पैसा कौड़ी आवे लाग तो ज्यादा अमीर होई गई। और अकई जनी तो रहबे की सब कुछ, लेकिन उनके मनसेधू कमाबे धमाबे ना करते बहिनी, पढ़े ना आई रहे हैं ज्यादा। ई बा कि घर दुआर उनके ढेर रहा, खेती बाड़ी रही, लेकिन कई भाई रहे। अब सबका हिस्सा बंटा, सब आपन पाई गए, सबका अलग अलग होई गए, ये थोड़ी पाए हैं। एक बात बा बहिनी, छोटकी नंदिया गरीब भले बाटे, लेकिन दिल के बड़ी साफ ही बा। ए जीजी, दिल के भले साफ होए, लेकिन जब पैसा नाई ना, तो का होए दिल के साफ होए? हाँ जीजी, अब चला जाव उनके दुआरे, तो सोझे पानी दिए भर का उनके ना जुहात कुछ। कि तो उहे गुड़ा लाद दे दे हैं करिया करिया, कि तो उहे लेंगे उ बिस्कुट खरीद के 2 रुपया वाला। बड़की जीजी, बड़की नंद है अमीर, उनके ढेर के रुपया बाटे, इतना बढ़िया घर दुआर बनवाए हैं, गाड़ी घोड़ा कुली बा जीजी। उनके घरे जा तो बढ़िया मिठाई मिलत है खाए का, छेना, रसगुल्ला, सोन पापड़ी और काजू कतरी, नीक नीक मिठाई मिलत जिज्जी, नीक नीक नाश्ता मिलत है, मन खुश होइ जात है। और का जिज्जी, जेकरे खिया आदर भाव है, वही खिया जाए के मन कहत है, और जेकरे खिया कुछ खाइन का न मिले, ओकरे खिया का जाए? अरे बहिनी, पेट धोए है का, जहाँ खाए मिले वहीं जाबो? अब बहिनी, नंद दोनों जनी हुए, चाहे अमीर हुए चाहे गरीब, ठीक बा? हमार कहा माना, दोनों जनी खिया बराबर बराबर त्योहारी लेके चला। अरे जिज्जी, हम तो जौन बड़की नंद है ना, वह अमीर है, उनके खिया ता खूब ढेर के लेके जाब, और छोटकी जनी खिया ता थोड़ी लेके जाबे। हाँ, ऐसे गरीब है, थोड़ के ले जाब तब बहुत ढेर, उनका ढेर लागे। और बड़की जनी भाई अमीर है, उनके खिया थोड़ के लेके जाब तब कोनो बखाने न होए, और ढेर के लेके जाब तब बखान होए कि हमार भौजाइया ढेर के लेके आए बा। जीजी, नीक नीक साड़ी खरीद ले बड़की नंद की ताई, और ढेर के मिठाई ले लिए, ढूढ़ी बनाई हुई जीजी, ढूढ़ी ले जाब। गोझियावा छान लिया जाए जीजी, और गोझिया ले चला जाए। कि नाही, हम तो बड़की बिट्टी खिया ताई खोआ वाली गोझिया बनाउब, और छोटकी बिट्टी ताई सूजी वाली बनाउब। तू सूजी डाल के बनाउबू छोटका? जानत है, हम बड़की बिट्टी ताई बढ़िया स्पेशल खोआ डाल के बनाउब, अमीरकी बिट्टी खिया ताई। और जौन गरीबकी बिट्टी है ना, उनकी ताई वह चिनिया डाल के बनाई दिया बाय। उनका लड़का ना चिनिया वाली पाई जइहैं त कुरकुराई के खाई लइहैं। मझिला जीजी सही कहत है। अहे, बड़की बिट्टी खिया ताई ढेर के लेके चला जाए, नीक नीक सामान, गोझिया, गुलगुला, साड़ी, कपड़ा, त बड़की बिट्टी वैसे दियबाउ करिहैं। का आवे लागा जे बड़की बिट्टी खिया से, इतने अमीर हैं, खूब विदाई दइहैं, खूब जमी के। और नाही त का, और छोटकी जनी का पुनई ना आटत, तो अपने सबका विदाई कर दइहैं। आने परे तो उन्हन बड़ी ललचही है। जीजी, ललचही फलचही कुछ ना है। आजकल के जमाने में सब आपन भला सोचत है, जानियो, दूसरे भला ना सोचत। और का जीजी, आज के जमाना में अपने बारे में सोचे के चाही, दूसरे बारे में सोच के का करबो? और कहा माना जीजी, अपन सोच बदला, जानियो। और बड़की जनी खिया ताई ढेर के सामान लेके चला, और छोटकी जनी ताई थोड़ी का लाई लिहियो, अपन उनहु खिया छीर के दिया जाए। और का जीजी, बड़की जनी खिया जावा जाए त खूब बढ़िया मान सम्मान होए, नीक नीक बढ़िया बढ़िया सोफा ओफा बैठइहैं, अच्छा अच्छा मिठाई बर्फी खवइहैं, नाश्ता पानी बढ़िया से करइहैं, और ओकरे बाद खाना पीना खूब बढ़िया VIP बनइहैं, खवइहैं, गद्दा पे सोवइहैं। अब आवे लागा जाए जीजी, तो बढ़िया अच्छे से बरो विदाई देइहैं। हाँ जीजी, आ छोटकी बिट्टी खिया का पउबू, गरीबका खिया, उनकी खिया जाबू, न नीक के उठइहैं, न बैठइहैं, टूटही टूटही खटिया होए, उनके सबके खुदे न वाला बैठे काटत होए, कि तो टूटा की खटिया बैठे पउबू जीजी, कि तो भुइयां बैठे पउबू। मिठाई तो दर्शन न पउबू जीजी, वह गुड़ ले अइहैं, ना बिस्कुट फिस्कुट ले अइहैं 2 रुपया वाला पारले, वह खवा के पानी पियाई दइहैं। ओकरे बाद जीजी, ओलरे के जान लिया गुंजाइश ना लागे, तीन जनी है अपने सब, उनके घरे वैसे उतना मनई है, चटाई फटाई न होए, चटाई बिछाई दिया वाला जावा जाए। और जीजी नोने भाते के अलावा कुछ खाए न पाबू इनके खिया, अब कितना जीजी वह साग भात पाबू खाए का। नहीं तो का जीजी, अब आवे लगबू ना, त विदाई कुछ न देइहैं, बल्कि अपना ही ले लेइहैं जवन देबू तवन। फिर ठीक बा बहनी, जब ऐसन बात बिया ना, तो चला आपन आपन सर सामान ले आई और गोझिया ओझिया छान लिया जाए। ओकरे बाद हम चली जाब गरीबकौ खिया त्योहारी लेके, और तोहरे दोनों जनी अमीरकौ खिया चली जाए। हाँ जीजी, ई बात सही कहियो, अबहीं सही वाली बात कहियो जीजी। मझिला जीजी, चला अपने सब अमीरकी नंद खिया चला जाए, बढ़िया नीक नीक खावा जाए, नीक नीक आराम से होई जाए ना, होई सके ना तो 2-3 दिन रहा जाए तब आवा जाए। सही कहत है छोटकी, दीदी खिया हमका बहुत नीक लागत है, बढ़िया इतना मस्त VIP घर बना बा, सोफा वोफा कुल उनके खिया बिछावा रहत है। अब कपड़ा हाथे से नाई छाटतीन, मशीनी में छाटतीन। चला जाए आराम से नहावा खावा जाए मस्त नीक नीक, अब 2-3 दिन रहा जाए तब आवा जाए। मझिला जीजी, मजा आई मजा। अच्छा ए बहनी, मजा लिहू बाद में, चला पहले सर सामान लेके आई बाजार से और बनावा जाए। हाँ तो चला ना जीजी, चला। गंगा मैया चारी परग घटी जातिउ, हम जाबै ननदी के नगरिया ना। गंगा मैया चारी परग घटी जातिउ, हम जाबै ननदी के नगरिया ना। हम जाबै ननदी के नगरिया ना। गंगा मैया चारी परग घटी जातिउ, हम जाबै ननदी के नगरिया नाय। हम जाबै ननदी के नगरिया नाय। गंगा मैया चारी परग घटी जातिउ, हम जाबै ननदी के नगरिया नाय। अरे बड़की जीजी, तू तो झूठा इतना सर सामान लेके जाती हो गरीबकी नंदिया खिया, कौनो कदर होए ना जीजी। छोटका, कदर हुए या ना हुए बहिनी, हमार जवन फर्ज हुए बहिनी, तवन हम करत हई। अब बाकी हम कदर वदर करवावे ना जात हई, जानी। उनके भौजाई हुए बहिनी, हमरे सऊक बाटे कि हमार नंदी हुए, उनका त्योहारी ले जाए दी, तो हम लेके जात हई बहिनी। ये हमार कदर वदर करे वाली का बात बा, हैं? ए जीजी, हमरे सब जात है अमीर की नंद खिया, उनके खिया जाब, देखिब केतना हमरे सबका आदर भाव हुए, और केतना बखान करिहैं नाते रिश्तेदारी में, और अपने गाँव देश में कहिहैं, "अरे हमार भौजी ओजी एतना सामान लेके आए रहीन, ई ले आए रहीन, ऊ ले आए रहीन," केतना बखान करिहैं। अब उनके गरीब को खियत केहू औतौ जात न हुए, कैसे में कहबै करिहैं कि तोहार बखान करें। ए बहिनी, हम अपने नंद के त्योहारी दिए जात है, हुआँ वाह वाही लूटे ना जात है, जानियो, चाहे कि हमार तारीफ करे या ना करे। कहत है जीजी, का झूठा एतना सामान लइके जाती है यू? हैं, नहीं तो। और सामानवा दे दियो जीजी हमरे सबका। ले जाब अमीर का नंदिया को दे दिया भाई, कह दिया जीजी देहे हैं। तो जीजी तोहरो भाव बढ़ी जाए कि जान जीजी आवे लागी तो तोहरे ताया काठू साड़ी वाड़ी दे दिए और बढ़िया विदाई उदाई दे दिए 2-4 हजार। नहीं बहिनी, ना हमका साड़िए के मोह बाटे और ना हमें नेगै चार चाही। जा तोहरे सब जनी लूट के लेके आवा नेग चार, जानियो। हमें पैसा का लालच नाई। चला ठीक है बा जीजी, पैसा का लालच नाई ना। जब हमरे सबके आउब गड्डी गड्डी नोट लइके ना, तब वही लागे कहबू, हमहू गए होई तब भले रहा। आय मझिला जीजी। हाँ, सही कहत है छोटकी। अरे, जइहें जीजी छोटका जनी खिया, गरीब को खिया जइहें, जब वो अपने ना पहिरे साड़ी वाड़ी पौती तो कहाँ से इनका देइहें? हाँ, अपने सब तो लेके चलते हैं बढ़िया बढ़िया दीदी ताई। और दीदी अपने सबका यहू से बढ़िया बढ़िया महंगी महंगी देइहें, है कि ना? और का, कम से कम ना तो 5000 से कम का धोती ना देइहें, जब इतनी अमीर है तो। अब छोटकी बिट्टी जौन है गरीब का, वही तो खुदे 100-150 वाली पहिरत होइहें, तो काउ जिज्जी के देइहें। चला ठीक बा बहिनी, तोहरे सब जनी जा, मोट मोट गड्डी रुपया लइके आवा, महंगी महंगी साड़ी लइके आवा, तोहरे सबका मुबारक होए। हमका बहिनी होए फटाकिन भले बाटे। ले या ना मिले बहिनी धोती कपड़ा, ओके हमें लालच ना, ना जानी। नंद के त्योहारी लइके जाती हैं, लगत बा जैसे नियत जाती हैं भतीजे के बर्थडे में, ना मुंडन में जाती हैं, नियत चाल लइके आई हैं। ए नहीं त। राम जाने बहिनी, हमार दुनो देवरनिया बहुत लालचाही हईन। हाँ, आज का ना बहिनी, एनहन सदा के वैसे हैं। काहे विश्वास न परे बहिनी, अब्बा एनहन के नैहरे बर्थडे वर्डे पड़ जाए भतीजे के, ना मुंडन उंडन पड़ जाए, तो कहिहैं कि अगर इनके सबके भौजाइन जैसे अमीर गरीब रही हैं, वही हिसाब से सब दिन कपड़ा लत्ता लेके जात हैं, कहिहैं कि हाँ, इनके पैसा ज्यादा बा, इनके बेटवा के ताई बढ़िया बढ़िया कपड़ा लेके चला, और जेकरे कम पैसा वाले रही हैं, ओकरे ताई सस्ता कपड़ा लेके जइहैं। जौन भौजाई बहिनी ज्यादा अमीर रहत है, ओकरे खिया छेना और काजू कतरी लेके जइहैं। जौन भौजाई थोड़ा कम पैसा वाली रहतिन बहिनी, उनके खिया बुनिहवा लड्डू लेके जाथिन। ऐसे तो हईन इनके दोनों जनी। बहिनी हम भेदभाव ना करी। हाँ, हम बहिनी चाहे हमार भौजाई अमीर रहे, चाहे गरीब रहे, चाहे जैसे जे रहत बहिनी, एक भाव। जौन मीठा ले जाई थी बहिनी, सबकी ताई ले जाई थी बराबर। बहिनी का करे के बाटे, जाई थी 1 किलो छेना खरीद ली थी और वहीं चार डिब्बा में पैक कराई ली थी। कही भैया 1 किलो में के चार डिब्बा में अलगे अलगे पैक कर दिया और ले जाके बहिनी चारों जने खेत दे दी थी। हाँ? का बहिनी, अब जतनी चादर बा वतने तो पैर पसारे के चाही। अच्छा हे बड़की जीजी, नंद खिया त्योहारी लेके चलत ही, काठू कजरिया ही गावती? हाँ, हाँ जीजी, गावा तिनची मन मनसावन हुए। हाँ जीजी, गनवा गावा तिनची हाली हाली रहिया पार हुए और जल्दी पहुँची बिट्टी खिया। कि हरे राम भीगे चुनर मोरी धानी, बरसी रहे पानी रे हारी। हरे राम भीगे चुनर मोरी धानी, बरसी रहे पानी रे हारी। बरसी रहे पानी रे हारी, बरसी रहे पानी रे हारी। कि हरे राम बदरा करत छेड़खानी, बरसी रहे पानी रे हारी। हरे राम बदरा करत छेड़खानी, बरसी रहे पानी रे हारी। कहो बड़की जीजी, ये ऐसे पैदल चलबू कि सवारी वारी करबू? जस कहा बहिनी, मन कहा सवारी कर लिया, मन कहा पैदल चलत। अरे छोटका, वैसे अपने सबका दूसरी राही जाए के बा, बड़की जीजी दूसरी राही जाए के बा, तो का जीजी से पूछा था? पर ले चला बहिनी, वहीं कौनो बढ़िया टैक्सी कर लिया जाए और वहीं बैठ के निकल लिया जाए। जीजी के पैदल जाए के होए, पैदल जाए। हाँ, जैसे लागत बा बहिनी, तोहरे सबके भाड़ा केरावा बा, हमरे भाड़ा केरावा ना जुहाए, हम पैदल चली जाबे। तू सब जनी टेम्पो में बैठ के जाबू ना, अब देखी हम मार्शल में बैठ के जाबे, BMW में। अरे मोरी मैया, BMW में जाई है। और का बहिनी, ऐसे वैसे समझे है हमका? नहीं, नहीं जीजी। वह बात निहार बा जीजी, नाव बड़ा दर्शन छोटा। जाती है झोपड़ी में। जइहैं BMW मा। चला, चला, ज्यादा जिन कहा, अब जानी कि नाहीं? तू जाती है अमीर के खेत, जा, तू आनंद लइके आवा। पथई चौराहा पल्ले पैदल जाबे, ओकरे बाद अब हम कौनो सवारी कइले, अब वहीं से निकल जाब। तो जीजी, अबहीं चौराहा पल्ले तो सथवे चलबे करबू। चला। जीजी, तिनची कजरिया गावा का ठू और। अबके कजरी गाबू जीजी, तब की चौराहे पहुँच जावा जाए। चली आवे गड़िया उड़त आवे गरदा, झूमत आवे ना, मधुबनवा से बिरना झूमत आवे ना। चली आवे गड़िया उड़त आवे गरदा, झूमत आवे ना, मधुबनवा से बिरना झूमत आवे ना। हाली हाली जवाना बनवा मोरी भौजी, आवत होइहैं ना, मोरा भैया रंगा बजवा, आवत होइहैं ना। हाली जवाना बनवा मोरी भौजी, आवत होइहैं ना, मोरा भैया रंगा बजवा, आवत होइहैं ना। हाली जवाना बनाए मोरी ननदी, कि नहीं आए ना, तोहरा भैया धोखे बजवा, कि नहीं आए ना। हाली हाली जवाना बनाए मोरी ननदी, कि नहीं आए ना, तोहरा भैया धोखे बजवा, कि नहीं आए ना। अच्छा चला बहिनी, गाना बजाना बहुत होई गवा। वह देखा चौराहा नचकाए गवा है। अब चला तू सब जनी अपनी राही, हम चली अपनी राही। हाँ जीजी जा, देखी जीजी, हमरे सब लौटब त हंसत खिलखिलात लौटब, और तू लौटबू जीजी त मुँह लटकाए के लौटबू। ता कौनो बात नाय ना हो बहिनी, तू सब जनी हंसत खिलखिलात आवा, हमें भगवान जैसे भेजिहैं वैसे हम आए जाबे। मझिला जीजी, घर तो बहुत VIP बनवाए हैं बिट्टी, एकदम जैसे राजमहल। हाँ, तो बहिनी रुपयवा बा ना, इनके मनसेधुओ सरकारी नौकरी करे, बेटौनो न सरकारी नौकरी करे, रुपया रुपया आवत बा तो बहिनी घर न बढ़िया रहे। हे जीजी, तब तो जल्दी से अपने सबके खियाए अउबे ना आए करती। हाँ, तो का आवे बहिनी, अब इनके घर केतनी सुविधा थोड़ा बा अपने सबके घर, इनके कुल घरे में AC लागी बा, और फ्रिज बा, कूलर बा, सब चीज भइये बा बहिनी, त अपने सबके घरे अइहैं, बतावा। लेकिन कहो मझिला जीजी, कब से आए बैठी है अपने सब, समनवा उनका नौकरनिया लइके चली गए। अब आई ना आई दीदी निकल के कि हालो चाला में पूछ लिए। अरे आवत ही होइहैं, कह होइहैं बढ़िया मिठाई उठाई निकारत होइहैं फरेजिया मा से। अब्बे कुल निकाल के लइके अइहैं सजाए बजाए के बढ़िया प्लेटे में नीक नीक आइटम। तब ना देइहैं खाए के अपने सबका। हाँ मझिला जीजी सही कहत है। और जानत हो मझिला जीजी, हमरे तो बहुत जोर भूख लाग गई बाटे और सबसे ज्यादा पियास ही लागी बाटे। अब्बे बढ़िया ठंडा ठंडा उ का कहत ही, RO वाला पानी, RO वाला पानी अब्बे लाइ देइहैं, अब्बे खूब गटार गटार खूब दबाए के पीबे। हाँ बहिनी, पियसिया त हमरो बहुत कस के लाग गई, एकदम गटाई झुराती बाटे। यह जान लिया, सोचत है मिठाइया उठाइया आवत जल्दी जल्दी खाई, तब वही लागे पानी वानी पीत। मैडम जी, ओ मैडम जी। हाँ, क्या है मुनिया? अरे मैडम जी, आपके भाभी लोग जवन सामानवा लाए हैं, ओका कहाँ धरी? अरे बताया तो था, स्टोर रूम में डाल दो ले जाके सब। अरे मैडम जी, आपके भाभी लोग त्योहारी लेके आए हैं आपकी ताई, कपड़ा लत्ता बा, साड़ी बा बढ़िया बढ़िया, और फल फ्रूट बा, मिठाई उठाई बा, तो स्टोर रूम में काहे? किचन में न ले जाके धई दी? अरे पागल हो क्या? वो थर्ड क्वालिटी का सामान वो किचन में ले जाके रखोगी? तुम्हें पता है ना, हम लोग हाई क्वालिटी के लोग हैं, हाई क्वालिटी का फल फ्रूट खाते हैं। हमारे यहाँ फ्रिज में इतने महंगे महंगे फल पड़े हुए हैं, वो क्या लेकर आई होंगी ये लोग? सड़े गले वही फल लेकर आई होंगी सस्ता वाला, वो सब वहीं पे रखो और बाद में तुम और माली चाचा है ना, तुम लोग बांट लेना बाद में। मैडम जी, वो सड़िया वड़िया आपके बेडरूम में ले जाके धई दी? पागल हो क्या? वो सब फटीचर साड़ी मैं पहनती हूँ, तुम्हें तो पता है ना, हम लोग हाई ब्रांडेड कपड़े पहनते हैं, वो सब कौन पहनेगा? एक काम करो ना, वो सब रख दो और ले जाकर अपनी माँ को दे देना। तुम लोग नौकर हो ना, तुम लोगों के लायक ही कपड़ा है वो, हम थोड़ी ना पहनेंगे ऐसा साड़ी। अरे मोरी माई हो माई रे मोरे बप्पा, एतना महंग महंग साड़ी खरीद के लेके आए, 1500 का एक साड़ी पाए रहन, आ कई तो 1800 का हुए। हाँ मझिला जीजी, हम तो सीधे 2000 वाली साड़ी लेके आए हैं, अब कई वाली 1900 का हुए। इतनी महंग महंग साड़ी कहत हईन, ले जाई अपने माई के दे दियो। अच्छा मैडम जी, बतावें, उ जवन गोझिया ओझिया छान के लाए हैं, मिठइया उठइया ओका फ्रिज में लइ जाके धइ दी कि आपके बेडरूम में धइ दी खाए ताईं? छी, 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 छी। वो थर्ड क्वालिटी का ऑयल में वो लोग छानी होंगी उसको, कितना ऑयली होगा, कितना नुकसान करेगा वो हम लोग खाएंगे तो, हमारा तो फिगर ही खराब हो जाएगा। एक काम करो ना, उसको भी साइड में उसी स्टोर रूम में रख दो और शाम को जब जाते समय ना लेते जाना अपने घर पे, तुम ले लेना, थोड़ा माली चाचा को दे देना और ड्राइवर को थोड़ा दे देना। और मैडम जी, गेहूँ वहूँ भी लाई हैं, चना वना भी है, उसको रख दें वहाँ भंडार घर में? पंचमी के दिन घुघरी उघरी बना देंगे आप लोगों के लिए। पागल हो क्या? हम लोग हाई क्वालिटी का चना खरीद कर लेके आते हैं, उसका घुघरी बनाएंगे। ये गांव का सड़ा गला चना लेकर आई होंगी, उसकी थोड़ी ना हम लोग घुघरी बना के खाएंगे। एक काम करो ना, उसको भी स्टोर रूम में फेंको और जब एक दो दिन में जब नाग पंचमी नज़दीक आ जाएगी ना, तो तुम लेकर जाना अपने घर पे, तुम लोग उसको यूज कर लेना। अब गेहूँ भी तुमको पता है ना कि हम लोग पैकेट का आटा लेके आते हैं एकदम फ्रेश वाला, वही हम लोग खाते हैं। ये गेहूँ फेहूँ का यहाँ के पे क्या काम है? अच्छा ठीक बा मैडम जी। अरे मोरी माई हो माई रे मोरे बापा, बतावा बहिनी, उधार पैसा लइके हम जाइके चना खरीद के लइके आयन कि लइ चलत हई अपने दीदी किहाँ, हमार दीदी देखिहैं तो खुश होइ जइहैं। 5 किलो ना बहिनी, उहो 10 किलो चना खरीद लिहन इनके चक्कर में। हाँ मझिला जीजी, हमरो तो पैसा नाई रहा, सुखे भैया से उधार लइके आए हई। बतावा, अब उनका पैसा हमका कर्जा दिए के बा। होए बहिनी, खाए चाहे जिन खाए, हमरे सबका फर्ज रहा तवन लइके आए हई, अब चाहे नौकर का खाए चाहे अपना खाए। और का जीजी, चले लागा जाए, बिदाई उदाई देइहैं, ले चल के कर्जा वर्जा निपटाए दिया जाए। हाँ, नहीं तो। अच्छा मैडम जी, ये बताइए, ये लोग बैठी हैं कब से, कुछ नाश्ता वास्ता बना दें, पानी वानी पिला दें? हाँ, अरे वो लोग खाना वाना खा के आई होंगी, क्या नाश्ता बनाओगी? और पानी वानी दे दें? देखो टोटी में पानी आ रहा होगा, वही पानी ला के दे दो, क्योंकि ये आरओ आरओ का पानी पीने की इन लोगों की आदत है नहीं, और उसको पी लेंगी तो तबीयत खराब हो जाएगी। ठीक है मैडम जी, जिससे आप लोग नहाती हैं वो वही टोटी का पानी लाके दे दें? हाँ हाँ, वही लाके दे दो। ये लोग गाँव की है ना, ये लोग को वही सब पीने की आदत है। अही रे मोरी मैया हो मैया रे मोरे बापा, बहिनी टोटी का पानी पियाई है हमका। अरे मझिला जीजी, ये तो एकदम से अपने सबका कबाड़ा समझ ले हैं। हाँ, नहीं तो बहिनी, गाँव से हईन, गाँव से हईन, जैसे लगत बा बहिनी गाँव के मनई मनई नहीं होते। शहर में का आई गई, गाँवे भुलाई गई। भाई तब जीजी गाँव में पैदा भई, गाँव में पलिन बढ़िन, शहर में बियाह होइगा तो शहरी होई गई। बतावा बहिनी, बचपने में कंडा बीनत बीनत गाँड़ कटी जाती रही जंगले जंगले। अब आज शहर में आई गई तो छी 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 करती हैं। हम नाई जानत रहन कि इतना पैसा बा त इनके इतना घमंड होई गवा। नहीं हम आग लागे जा हियाँ अउबे ना करी। अरे तो खड़ी काहे होई गई मझिला जीजी, बैठी जा। का बैठी जाई बहिनी, हमार देह जरत बाटे, तू कहत हो बैठी जाई? बतावा, टेबल लगाए हैं, कुर्सी बिछाए हैं, हम तो कहन जाबे बड़की नंद किहाँ बढ़िया सोफा वोफा बिछाए हुए हैं, बैठे हैं, तवन हो देखा कुर्सी पे कहन बैठी तो कहत हैं कि यहाँ मत बैठो, यहाँ मत बैठो, नहीं तो गंदी हो जाएगी। पता नहीं कहाँ से टूटही टूटही खटिया लाए के बिछाए दे हैं, दुनियन खटमल काटत है यहाँ। हाँ? और मैडम जी, कुछ खाने के लिए मीठा उठा दे दें? क्या है, कुछ है क्या रखी हो? मैडम जी, फ्रिज में रखी है मिठाई ना, उसी में से लाके दे दें? अरे नहीं नहीं, वो ब्रांडेड मिठाइयाँ हैं महंगी महंगी, उतनी महंगी मिठाई खाएंगी ये लोग तो पचेगा ही नहीं। माई नाही ता ब्रांडेड मिठाई, मने हमरे सब लोकल सोकल हुई, एकदम गिरी हुई समझ ले हैं। बतावा, इनका ब्रांडेड मिठाई खा ले तो हमार पेट ही छूटी जाए। एक काम करो ना, ये लोग जो मिठाई लेकर आई हैं उसी में से निकाल कर दे दो, खा लेंगी, और पानी दे दो टोटी वाला लाके। अच्छा ठीक है मैडम जी, दे देते हैं। और हाँ मैडम जी, वो लोग आपको बुला रही हैं, मिलना चाहती हैं, जाके आप मिल लीजिए। ठीक है, अभी मैं जाके मिल लूँगी, जाओ तुम अपना काम करो। पता नहीं क्यों ये लोग आ गई हैं, नहीं तो फटीचर कपड़े पहनकर। कम से कम ये तो सोचना चाहिए था कि इतनी बड़ी ननद के घर पे जा रही हूँ तो कम से कम कपड़े तो ढंग कर पहन के आएं। देखो कैसे आ गई हैं छछूंदर जैसी। अभी मेरी सोसाइटी के लोग देखेंगे तो क्या बोलेंगे? अरे दीदी, नमस्ते दीदी जी। आवा दीदी, भेंटी ली तिनची। Oh no no, no thanks, no thanks. दूर ही रहो भाभी, दूर ही रहो। बस हो गया, हो गया, नमस्ते हो गया। ए, आओ तो ना बिट्टी, तिनची भेंट लिया जाए, तिनची गले मिल लिए, भौजाई आए बा। अरे भाभी, बोला ना हो गया। अरे दीदी, नमस्ते कइ लिया तुहू, नहीं कहिहैं कि आए हैं त्योहारी लेके तो बोलती ना है। नमस्ते ना, नमस्ते कइ लिया बेन से, हमार वैसे जीव जरत बाटे। अरे जीजी, ला कइ लिया नमस्ते, ना जाए लगिहैं बिदाइयो ना देइहैं तो कर्जवा कैसे भरबो? नमस्ते दीदी, आवा आवा दीदी, भेंट लिया जाए। No, no thanks, no thanks. पता नहीं कैसी स्मेल आ रही इन लोगों के शरीर से, एकदम बदबू कर रहा है, पूरा गंध मार रहा है कपड़ा। पता नहीं नहा के आए हैं कि वैसे ही चली आई हैं, हैं? नहीं तो ऊपर से बोल रही हैं, "आओ भेंट लूं, आओ भेंट लूं।" ऐसा है भाभी लोग, आप लोग वहीं बैठिए, मैं बैठ कर बात करते हैं। का बताई बिट्टी, बहुत जोर मोह लाग रही तोहार। अब सब अपने अपने नंद किहाँ त्योहारी लइ ले जात रहिन, हमरे सब कहिए से तैयारी करत रहन बिट्टी, एक महीना पहिले से कुल सर सामान जुहावत रहन कि बिट्टी किहाँ त्योहारी लइके जाए को बा। जानी दीदी, सामानवा पायू दीदी कि ना पायू? जौन लाए रहन हमरे सब त्योहारिया मने। हाँ, हाँ, मिल गया, मिल गया। ए दीदी, एकदम प्योर खोवा गोझिया बनाए के लाए है तोहरी ताई। खाई लिहू, नंदुआयू के दई दिहू। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, खा लेंगे। अच्छा भाभी, आप लोगों को जो बोलना है ना, जल्दी जल्दी बोलिए, क्योंकि मुझे पार्लर जाना है। पारल? ये पारल का है बहिनी? तो ये भी नहीं पता है? अरे ब्यूटी पार्लर, ब्यूटी पार्लर। अच्छा, ब्यूटी पार्लर जाए बा। ए बिट्टी, ले चलतिउ हमरे सबका ब्यूटी पार्लर मा, तंची हमरो बरवा वरवा सेट कराई देतिउ। तौने गाँव जाइत ना, त बताई सबसे कि गए रहन अपने बड़की नंद किहाँ, हमार बड़की नंद हमार बरवा वरवा सेट कराए हैं ब्यूटी पार्लर मा। अब इनको क्या बताऊं कि बंदर को कितना भी पेंट कर दो, वो बंदरिया ही रहेगी। ब्यूटी पार्लर जाएंगे। ऐसा है ना भाभी, हम लोग ऐसे वैसे ब्यूटी पार्लर में नहीं जाते हैं, हाई फाई ब्यूटी पार्लर में जाते हैं। वहाँ पे अपॉइंटमेंट लेना पड़ता है, हम लोगों का वहाँ पे नंबर लगता है। और अभी तो तुम लोग का अपॉइंटमेंट लिया नहीं है, तो फिर कैसे जाओगी? चला ठीक बा बहिनी, कौनो बात ही नाहीं ना, हम अपने गाँव में जात है, थ्रेडिंग व्रेडिंग करवाई लिया बाई। हाँ मझिला दीदी, वैसे रक्षाबंधन और रखिया बांधे चला इनका बाटे, चल के चौराहा बरौनी वरौनी उखरवाई लिया जाए। अच्छा, तो आप लोग अभी निकलेंगी कि कुछ देर बाद निकलेंगी? निकलेंगी? मने कहाँ निकले के बा बहिनी? कहूँ चले के बा का? लेके चलबू घुमावे उमावे हमरे सबका? ओ my God, घुमाने ले जाऊंगी और इन सबको। मुझे अपना क्रेडिट थोड़े ना गिराना है। पागलों की तरह हैं, गंवार कहीं की। अभी इन लोगों को लेके जाऊंगी तो मेरी फ्रेंड लोग क्या बोलेंगी? पूछेंगी, ये इनको कहाँ से पकड़ के लेके आ गई? कितनी इंसल्ट होगी मेरी। मैं नहीं लेके जाने वाली इन लोगों को। अरे भाभी, मैं कह रही थी कि आप लोग घर कब जाओगी अपने? घर? अरे बिट्टी, हमरे सब आए है, अब 2-4-6 दिन रहबै, तब वही लागे जाब। ओ my God, 2-4-6 दिन? अरे भाभी, ऐसा है ना कि हम लोग एक हफ्ते के लिए जा रहे हैं बाहर घूमने, तो फिर आप लोग यहाँ कैसे रहोगी अकेले? ऐसा है ना कि मैं चल रही हूँ ब्यूटी पार्लर, तो अभी आप लोग भी निकल चलो। कैसन बात करत हो दीदी? इतना दिन के बाद आए है गाँव से शहर, अब रहब को, तुमका जाए के बा तो तू जा, तोहरे नौकरानी थइये है, नहीं तो बनौबे खाओबे करिहैं हमरे सबका। ए भगवान, ये लोग तो पीछा ही नहीं छोड़ रही हैं। ऐसा है ना भाभी लोग कि मेरी नौकरानी को भी कहीं बाहर जाना है, तो हम लोग छुट्टी करके जाएंगे ना तो उसकी भी छुट्टी हो जाएगी, तो फिर आप लोग कैसे रहोगी? अरे शीला, गेस्ट आए हैं क्या? अरे मधु, कौन आया है शीला? हे भगवान, अब क्या बताऊं? अगर मैं बता दूंगी कि ये लोग मेरी भाभी हैं, तो मेरी सहेली तो मेरा मजाक उड़ा लेगी। अरे नहीं मधु, ये लोग मेरे गांव से आई हैं, गांव के बगल की चाची लोग हैं। ओ, आई सी। दीदी, ई के हुए? एकदम जैसे हीरोइन लागत है। देखो भाभी लोग, ये है ना हमारी मैडम है और हमको बहुत जरूरी काम से अब निकलना है, ठीक है? तो ऐसा करिए ना, चलिए आप लोगों को भी सड़क तक छोड़ दूं। यही लागे दीदी? हाँ, हाँ, तुरंत। अब चलो निकलो, मैं तो रेडी हूँ। आहि रे मोरी मैया, कहूँ मझिला दीदी एक गिलास पनियो ना पियाई, अब कहत हईं चला तो सबका छोड़ दी सड़किया पर ले। चलिए, चलिए, मैं रोड तक छोड़ दूंगी और वहीं पे बस भी लगी रहती है गाँव के लिए, आराम से बैठ के निकल जाना। चल भले नाय दिहिन रे छोटकी पानी वानी, अब नौकरनिया भी टोटी वाला पानी लावत है, और टोटी वाला पानी नीक नाय होत है। अब बिदाई उदाई देबे करिहैं, बिदाई उदाई देइहैं, चला जाए कौनो होटल में बैठ के समोसा वमोसा खाई लिया जाए और पानी वानी पी लिया जाए बढ़िया, तब चला जाए घरे। हाँ मझिला दीदी सही कहत है। चला फिर दीदी, चला सड़किया पर ले छोड़ दिया। ठीक है, चलिए, चलिए। दीदी, दीदी क्यों बोल रही है शीला तुमको ये लोग? अरे बहिनी, ये हमार ननद हुआ तो दीदी न कहबै? ननद? I mean, आप लोग इनकी भाभी हैं? हाँ, हाँ बहिनी, सही पहचाने हो। हम इनका छोटकी भौजी, आ ये हमार मझिलकी जेठान हुए, इनका मझिली भौजी। क्या शीला, तुम्हारी भाभी आई है गाँव से और तुमने मुझे बताया भी नहीं? नहीं, नहीं शीला, ये लोग मेरी भाभी नहीं हैं, ये लोग मेरे गाँव की नौकरानी हैं। अरे रे मोरी मैया रे मैया, भौजाई से डायरेक्ट नौकरानी बनाई दिहिन दादा। अरे मझिला जीजी, हम तो सोचत रहन बड़की बिट्टी बहुत अमीर हई, जावा जाए तो खूब बम्पर स्वागत सत्कार करिहैं। लिया होइगा स्वागत सत्कार। बहिनी, इतना बड़े पोस्ट पाई गयू, सीधे भौजाई से नौकरानी बन गयू, और कितना स्वागत सत्कार लेबू? चलिए, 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 मैं आप लोगों को छोड़ दूँ वहाँ बस स्टैंड तक और आप लोग चले जाओ आराम से। अरे बिट्टी, काहे परेशान होती है? जब से आए है तब से मार एकदम ई बनाए डारत है, ऊ बनाए डारत है, केतना खवाउबू? अरे तो भौजी, रोज रोज थोरउ अउबू नंदी के घरे, रोज रोज थोरउ तोहार स्वागत सत्कार करे के मौका मिले हमका। अरे बिट्टी, काहे ना आउब, नंद भौजाई के रिश्ता बाटे, तब जब मौका परे तब्बे चली आउब। हाँ भौजी, कहाँ आवत हियो? ये नाग पंचमी ना आए हुआ, त्योहार ना आए हुआ, तो जल्दी से अउबो ना करती। ये बिट्टी, कहत हई रहै दे, कुछ बनावे के जानियो, उतना ढेर के, इतना बढ़िया मिठाई खवायु, पानी पियायु, तब के पकौड़ी छानियो, चाह बनायु। अरे तो भौजी, खनवा ना खाबू का? ऐसे भूखा पेट रहबू संझा वाले? संझा वाले? आज ये बिट्टी, संझा वाले काव करबे रुक के? अब बिट्टी इजाजत दिया, अब हमहू चली जानियो। का कहे रे भौजी, इजाजत दी? अब भौजी जान लिहू, फिर ठीक ना परे अगर जाए के नाव लिहू। काहे बिट्टी? नाही, हम जाए ना देबे भौजी। आए हऊ हफ्ता 10 दिन रहा, अब बढ़िया नीक नीक बनाई, नीक नीक खा। अब जानती ना हो भौजी, अब ओतना रुपया पैसा तो नहीं ना हमरे, लेकिन भौजी तोहरी ताई हम चाहे जहाँ से जुगाड़ कई के और बढ़िया बढ़िया आइटम बनाउब, तुहे खवाउब। काहे से रोज रोज थोड़ा हमार भौजाई आए हमरे घरे। जानत है भौजी, हमरे हियाँ बहुत नीक नीक पदुमड़ी के पाता भवा। अब्बे दाल भियोब उड़दे के, बढ़िया रिकवच बनाउब, कढ़ी बनाउब, सहिना बनाउब, बढ़िया मस्त, और कड़क चाय, मस्त खायु। और जानत है भौजी, हम बहुत बढ़िया बढ़िया रेसिपी बनाई थी, थोरन सामाने में बढ़िया बढ़िया मस्त मस्त आइटम। तोहका रोज एक एक रेसिपी बनाए बनाए खवाउब। अब भौजी तू कहत हो कि अब्बे हम चली जाबे, आ ऐसे कैसे तू चली जाबू? अब्बे आवे दिया अपने नंदोई का, पठाई दी बाजारी से कुछ ले आवे बढ़िया नीक नियर, बनाई खा, और कुछ अपने भतीजवा ताय बनाई दी, लेहे जा जौने। ना अब्बे भतीजवा हमार पूछिहैं कि बुआ काव देहे हैं, तो का बताउबू? अरे बिट्टी, अब्बे जाब रहिया मा, चौराहा पर से लाई लियब कुछ उन्हन की ताई। नाहीं भौजी, उ बाजारी के सामाने कौनो मतलब नाहीं है। हम अपने हाथे से अपने भतीजन की ताई बनाई के देबै। हम बहुत बढ़िया बढ़िया मिठाई बनाई ली थी भौजी, पेठा वेठा हम अपने हथवे बनाई ली थी। हम बनाई के दई देबै, कुल लइके जाई हमरे भतीजन की ताई। अरे बिट्टी, रोका जिन जानियो, भैंसिया बाटे, गइया बा घरा, अब हम चली आए है तो के भैंसिया के लगाए वगाए, खवाए पियाए तो मान लिया खवाए देइहैं तोहार भैया, लेकिन भैंसिया हमहिन से लागत है। हाँ, हमका जिन सिखावा भौजी जानियो, इतना दिन से हम हुआँ रहत रहन है, हमेशा भैया भैंस लगावत रहे हैं, अब भैया भैंस ना लगाए पाते, भैया लगाए लेइहैं जानियो। अब हम फोन से बतलाए लेब भैया से, कह देब एक हफ्ता भौजी पठाउब ना, एक हफ्ता अपन घास फात करा और खाना वाना बने खाए लिहा। हमार भैया खाना वाना बने खाए लेइहैं, तू चिंता ना करा भौजी। अरे बिट्टी, तू तो गजब ही आयु। गजब गजब ना है भौजी, चला भीतर ही अब। कब से दुआरे बैठी हू, चला पंखा उंखा चलाई दी, तिनची हवा बयार खा और हम फटाफट बनाई खाना। खाना पीना खाए तिनची आराम करा। अरे बिट्टी, रहाई दिया तू, भूख भूख नाई लागी बा। इतना खवाए दिहू, पकौड़ी खवायु, कचौड़ी खवायु, चाह पियायु, मिठाई खवायु, पानी पियायु, काव काव खवाउबू? अरे भौजी, लड़िकवे गए हैं हमरे बगिया मा से अमरूद तूरे, बहुत बढ़िया बढ़िया मिठवा अमरूद बा हमरे। अब एक झोरा तूर के लावत है, ले जाओ लड़कन की ताई, और थोड़ा थोड़ा अब्बे खाए लिहू, बहुत मीठ अमरूद बा भौजी, एका जान ले, खाए लेबी तो याद करबी। अरे भौजी, भकुहवा नेबुआ भवा बा हमरे हुआँ बगियवा मा। बगिया लगाए ही भौजी, बहुत बढ़िया बढ़िया फल फ्रूट बैठाए है। मौसम्मी बा, अमरूद बा, केरा बा, आम बा। अब हिया भौजी भुलाइन गए रहन, केरवा यो घौद पाक बा। अब हम कटवाए दिए तोरे नंदोई से, और केरवा लेहे जाए हमरे भतीजवन की ताई। अरे बिट्टी, काव काव दियबू? अपन घरे पूरा उठा के दे दियबू तू त। थाकी जा बहिनी, इतना सामान दे दियबू त। अरे भौजी, उतना सामान लाद के लेके आई हमरी ताई, तब ना थकी हूँ। आ ये हरियस दे दियब तो थाकी जाबू? उठा, उठा, चला भीतरी चला बताई, चला। अरे बिट्टी, ये तो नया आइटम। काव काव तू बनाए दिहू बिट्टी, केतना हम खाई? अरे भौजी, कहाँ केतना ज्यादा बा? ये जूनी इतना खा, संझा का और आइटम बनाओ। अरे बहिनी, तब तो सीधे हमार 1 कुंटल से 2 कुंटल वजन हो जाए एक ही दिन में। का हो जाए रे भौजी? भैया हमार कहिहैं हमरे बहिनिया खिया गई रही हमार मेहररुआ, कम से कम मोटाई तब आई। खाली खा भौजी, यह देख फ्रूटवा काट के लेके आए है, और बढ़िया दूध गरमा के लाए है, खूब मस्त मलाई मार के, एक गिलास दूध पी ले। बिट्टी, इतना खा लिया तब तो हमार पेटवा ही दगी जाए। अरे नाही भौजी, इतनी बड़ी शरीर बाटे तोहार, पेटवा काहे कैसे दगी जाए? अच्छा हे भौजी, हफ्ता भर नाहीं तो कम से कम 3-4 दिन तो रुकबे किहू, काहे से हमार भैंसिया लागत है, बढ़िया पुरहरे दूध दियत है, और 2-4 दिन के संझवा सबेरे दूधवा बटोर के खोआ उपटाए दे, ले जाऊ मझिलकी भौजी के दे दिहू, छोटकी भौजी के दे दिहू, और तुहू बढ़िया मस्त गोझिया बनाई खोआ वाली। अरे बिट्टी, का झूठे परेशान होबू? हाँ, एमा परेशानी वाली कौन बात बा भौजी? जब अपने घरे बा त का हुआ, का करे खरीदे जाबू? आ दुकानी पर के ओरिजिनल नाय रहत, वही मिलावट भई रहत है, वो ठीक ठाक नाय रहत भौजी। हाँ, हाँ बिट्टी, उ तो सब जानत है ठीक नाई रहत, लेकिन अब मजबूरी में काव करबे करे मनई। नाई तो हम खोवा बनाई दिया, खोवा लेहे जायु, और खोवा बर्फी बनाई धरे है, खोवा बर्फी दई देबे, और दही जमाई देबे। आज वाला खौलाए ही, और एक कलिहा परसा वाला धरे है खौलाए के। अब बढ़िया दही होइ जाए एक डल्लू, एक डल्ली दही लेहे जायु, एक डल्लू दूध लेहे जायु, और खोवा उपटाए दे दिया, खोवा लेहे जायु। हे भौजी, दिया हुआ बारे तई घी ऊ बा कि नाई? चल ठीक बा, होए तबो लेहे जाए। हम घिउ बटोरे है ढेर कुले, तीन चार मटकी घिउ बटोरे है। गइया वाला बा भौजी, भैंसिया वाला बा। थोड़ी गइया वाला लेहे जाए, थोड़ी भैंसिया वाला लेहे जाए। गइया वाला लेहे जाए ना, जैसे दौसान मैया पूजा उजा हुअत है, तो गायन के घिउ चाही। अरे बिट्टी, तू काव काव हमका देबू और कैसे कैसे हम लइके जाबे? देख भौजी, हम सब कुछ देबे, हम जितना कहती सब देबे, और जैसे तोहार मर्जी वैसे लइके जाए। भैया कह दे गाड़ी लेहे आए बुक कइ के और लदाई के लइके चली जा। अरे बिट्टी, भैया तोरे बड़ा मौका बा। जानती ना हो बिट्टी, सबेरे में ड्यूटी निकर जात है, और कभो कभो एक आध हफ्ता 10 दिन अउबे ना करते, लेकिन जब हम ना रही तब चला आवत है। अरे तो भौजी बलाए लिहू, चला अइहैं दिने भर में, फिर चला जइहैं। भौजी भैया के बलाए ले, भौजी और मोह लाग गया, कम से कम भैया के अपने देखी तौ ली, कितना दिन होइगा आए ना। अरे बिट्टी रखिए, रक्षाबंधन तौ अउबे करबू, अपन देख लिहू। नहीं भौजी, भैया के बलावा जानियो, कह दू गाड़ी लेके बिहान अइहैं और कुल सामान लदाए देब, लेके जाए। का बताई बिट्टी, तोहार इतना प्रेम देख के ना हमार तो खुदे ना तोहरे घर से जाए क मन कहत बा, लेकिन का बताई बिट्टी, जानती हो जुग जमाना बहुत खराब बा, सयान बिटिया घर में बा, और यही मारा घरा वरा छोड़े के नाय मन कहत है। हाँ भौजी, देखत है रे, आजकल चारी वारी दुनिया भर के बवाले सुनात है, वही के मारा बिट्टी, वही के मारा नाय रुकत है। और नहीं तो बिट्टी, तुमका छोड़ के तो हमार जाइन के नाय मन कहत बा, सच पूछा तो। तो भौजी, अब कई रात रुक जा। अरे हमार बिट्टी, हमार एकदम नाय जाए के मन कहत बा तोहरे घर से जानियो, लेकिन अब मजबूरी चाहे जवन करावे। चला ठीक बा बिट्टी, आज हमका जाए दिया, अब फिर कहियो मौका निकाल के रक्षाबंधन बाद, रक्षाबंधन बाद मौका निकाल के आउब हमहू तोहार भैया, तो एक दुई रोज रहब तब जाब। पक्का भौजी? हाँ, हाँ, पक्का बिट्टी। चला तब ठीक बा। लेकिन भौजी, जितना जितना सामान कहे है सब दियबे लेके जायु। अरे बिट्टी, तुहू गजब ही है। अब्बे हम लेके जाब सामान हियाँ से, सब काव कहिहैं कि नंदिया हियाँ से सामान ढोए के लेके आवत। हाँ, बहुत है, जे जौन कहे वही कहे दिया, कि कहे से हम ना डराई थी। चला ठीक बा बिट्टी, जौने तोहार खुशी। अरे बापा रे बापा, हम तो अपने बिट्टी के हियाँ से लौटी बाएन, इतना सामान लाद दे रही गाड़ी में कि वहीं ले हमरे झिनकू बापा उतारत है। अब हमार छोटकी मझली काई कहाँ रह गई? का जनी बहिनी बड़की नंदियो के हियाँ ठिकान लई लिहिन, एक आध महीना बादे लौटी हैं। हाँ, बहिनी में रुपया वाली हैं, उनके हियाँ खूब नीक नीक खाए पावत होइहैं, अब बढ़िया स्वागत सत्कार होत होए, गद्दा गलैचा मोहल्लत बैठत होइहैं, त का जल्दी से अइहैं छोटकी मझली। चली बहिनी, हमहू झौली वौली ले आई, जाई घास वास काटी लाई। अब एक आध महीना जान लिया अकेले हमें घास काटे के पड़े। अरे हे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो। अरे, ई तो जैसे मझली या गोहरावत। अरे मोरी माई रे, ई हमार छोटकी मझली कहाँ दौरी भागी चली आवत। हे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो। अरे का अरे छोटकी, का भा मझली? अरे बड़की जिज्जी, अरे बड़की जिज्जी, कुछ जिन पूछा। अरे बड़की जिज्जी, पहले चला घरे। अरे जिज्जी, पहले पानी पियावा, पानी पियावा जिज्जी, ना जियरा निखर जाए। का होई गे रे छोटकी, काहे केतना पियासा ढोकासा है तनहन? बिट्टी खिया पानी वानी ना पियो का बहिनी? अरे बड़की जिज्जी, कुछ पूछा जिन, बिट्टी तो नाम जिन लिहो। एकदम जिज्जी, एकदम बोले हिम्मत ना ने जिज्जी है, जान लिया। अरे बड़की जिज्जी, जल्दी चला घरे, घरे चला जिज्जी, जल्दी पनिया पिया दिया जिज्जी, ना मर जावे। अच्छा, अच्छा, ठीक बा, चल, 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 चल। अरे मोरी माई रे, अरे जिज्जी, अब हमार चले हिम्मत नाई ना, यही ला पनिया पियाई दिया जिज्जी। अरे बड़की जिज्जी, अब हिम्मत या नाई ना चले का, लावा जिज्जी पनिया। अच्छा, अच्छा, ठीक बा, रुक जा, 2 मिनट लेके आवत है। अरे मोरी माई हो, हाँ ले ले छोटकी, ले ले, पियो, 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 जल्दी पियो। अरे मोरी माई हो माई, अरे बहिनी, तू तो जैसे जन्मो जन्मो के प्यासी है। अरे बड़की जिज्जी, हमहू को पियावा, ना जियरा निखर जाए। अरे ले ले, तहूँ पी। का रे छोटकी मझली, ई बताओ, तोन्हन तो बड़की बिट्टी खिया गा रहा ना, तो कैसे ई हाल बनैली है आप? ए बड़की जिज्जी, उनका तो नाव जिन लिया, उनके नाव से हमें नफरत होई गे बा। काहे का? अरे बड़की जिज्जी, जौन कहावतिया कही बा, नाव बड़े और दर्शन छोटे, एकदम सही कहा बा। काहे का भवा मझली? अरे बड़की जिज्जी, हमरे सब मारे खुशहाली गयन, सोचन जात है अपने बड़की नंद खिया, बढ़िया रुपया वाली हईन, बढ़िया पैसा वाली हईन, खूब बढ़िया स्वागत सत्कार करिहैं, मिठाई खवइहैं, नीक नीक नाश्ता पानी करइहैं, नीक नीक खाना खवइहैं। तवन बड़की जिज्जी, एक गिलास पनियो नाई पिए के मिला वनके घरे। हाँ, और का बड़की जिज्जी? अरे बड़की जिज्जी, जब कहा कुछ खवाए पियाए हुए, ऊपर से जानी उनका पड़ोसी नाई रहीन एक जनी, पूछिन के हुए, कहिन ये सब जनी नौकरानी हुए। अच्छा। अरे जिज्जी, एतनी बेइज्जती, एतनी बेइज्जती, कान पकड़ के ऐंठी रहन जिज्जी, अब दोबारा उनके घरे जाब ना। काहे बहिनी, तब तो बहुत छरछरान रही दुनो जनी, अमीर की नंद खिया जाब, अमीर की नंद खिया जाब। मजा ले लिहू अमीर की नंदी के। ए बड़की जिज्जी, हमहू और मझिला जिज्जी कर्जा पाती ले ले साड़ी खरीदे रहन, उनकी ताई चना खरीदे रहन। 5000 ये कर्जा है, 5000 हम कर्जा है। बाप रे बाप, हम तो सोचे रहन जिज्जी रुपया वाली नंदी है, जाबे तो कुछ ना कुछ तो 10-20 हजार देबे करिहे बर बिदाई, अपन लाई के लौटाई देबे, कर्जा पाती दे देबे। तवन कहत है जिज्जी 10 रुपया ना हथवा धरिन, बस कहिन बस आएगा भौजी जा बैठा, बैठ लिहन टन्न से टाटा कई के भाग लिहिन। अरे जिज्जी, बसा वाले केरउआ ना दिहन, भागत चली आयन। बसा वाला चिल्लाते रह गवा, पैसवा ना बचा रहा जिज्जी, काव दी। जा बहिनी, गजब हाल कैली हो तू सब जनिया। अच्छा हे बड़की जिज्जी, हमरे सबका त ई जवन भवा तबन भवे कीन। तू गई रही छोटकी बिट्टी खिया, तू कुछ खाए वाए पाई हो कि नाय? अरे जा छोटकी, जब उतना अमीर वही रही, वही ना अपने सबका पूछी खाए का, अब वही कुछ खाइन का ना दी, तो ये गरीब का का खवाए होइए, तनकी और कुछ ना आटत रहा। अरे मझिला, तू सब जनी जेका गरीब समझत हो ना, वो दिल का इतना अमीर है ना कि उतना अमीर तो दुनिया में केहू हइये नहीं ना। एकरे माने जीजी तू पाए रही हो खाना वाना खाए का? पाए रही होइए वह साग भात, साग भात। ए दखिनहा, छोटकी बिट्टी इतना मस्त मस्त आइटम बनाए रही, इतना मेर का आइटम बनाए दे रही ना कि हम खाए ना पावत रहन। का झूठ बोलत है जीजी, हमरे सबका बहकावे? झूठ ना बोलत है हो मझिला, जैसे गए तैसे बिट्टी उठ के तुरंत गटई पकड़ के छान लिहिन, भेटई लागिन। अरे हमार भौजी आ गइन, हमार भौजी आ गइन। टोला पड़ोस के कुल मेहरारून को बलाए बलाए, हे, हे बहिनी, हे बड़की जेठान, हे छोटकी जेठान, हे अम्मा, हे चाची, हियाँ आवा, हमार भौजी आए हैं। सबसे परिचय कराइन टोला भर के मेहरारून। ओकरे बाद गई झट से काला जाम बनाए के धरे रहिन, काला जाम लाके दिहिन पाँच ठौरे, पानी ठंडा ठंडा नलका मा से लाके दिहिन, काला जाम खान बहिनी, पानी पियन, एकदम मन खुश भइया। तुरंत झट से चाह चढ़ाई, मिर्चा काटनी, प्याज काटनी, पकौड़ी छानी, गर्मा गर्म चाय पकौड़ी दिही। और ओथुआ के का जानी केथुक बहिनी कचौड़ी बनाए रही, बहुत सुंदर लागत रही, कचौड़ी दिहिन खाए का। अच्छा, ओका कुल खाए, फिर तुरंत ले गई बहिनी घर मा, पंखा चलाई, बैठाई हमका, बैठी रहन। और तनी देर में बहिनी 10-12 मेर का आइटम बनाई डराई, लाई दिही, कहीं भौजी खा। खात खात बहिनी, खात खात बहिनी हमार मुँह पिराए लाग, इतना आइटम रहा। पूरा हो जीजी। और का बहिनी, इतनी दिलदार मनई त कहूँ हम देखे नाई रहन, एकदम इतना सब सेवा सत्कार हमार कई दिहिन कि एकदम हम तो फूल के गुगुरी होई गएन। हाँ, फुरा जीजी, और का बहिनी, जानत है, आवे लागन बहिनी, एक डीसीएम भर के सामान देहे हैं, एक झोरा अमरूद देहे हैं, एक डल्लू दूध देहे हैं, एक डल्लू दही देहे हैं, और खोवा देहे हैं उपटाई के, मने हमरिन ताई नाय देहे हैं, तोहरे दोनों जनी ताई देहे हैं बहिनी, कहिन वनहु दोनों भौजी के दे दिहु, तुहू ले लिहु। रे मोरी मैया, जा जीजी, जौने नंदिया के हम गरीब गरीब कह के इतना अपमान करते हन, वो इतनी अच्छी हैं, उनके घरे नाय गएन, तब वे हमरे सबका हिस्सा कुल सामान भेज दे। तब इनहा करते रहन कि यखा न दिया, वखा न दिया, लेकिन बहिनी मनती नहीं। हे इतना बड़ा बड़ा भकुहवा नेबुआ देहे हैं, अब बहिनी वका खाए में ना तीन चार खट्टा ही नाय लागत, एकदम जैसे मौसमी। गेदहरवा तो दू दू तीन तीन ठो ले ले बैठा है, हबका थे कब से। फुरा जीजी, बहिनी चला, चला कुल सामान उतारत है तोहर बड़कऊ। चला तोहरे सबके सामान जौन बा बांट बांट दे दी बहिनी, ले जा तोहरे सब धरा आपन, आ हमहू आपन धैली। जानत है बहिनी, गई बाजार बिट्टी हमरे ताई ठो साड़ियो खरीद के लेके आई, कहीं भौजी का लेके जा। हम कहन भक्तू बिट्टी, अमरूद अमरूद फरा रहा तोहरे खेते महके, पेड़े महके, ओकर बात अलग बा, लेकिन अब कहाँ साड़ी लुगा तोहरे खेत से लेके जाई ती हमसे ना होए। लौटा बिट्टी फिर दे, बहिनी फिर दे दिहन नहीं का। हम कहन बिट्टी पाप ना करावा हमसे जानियो। छोट भौजाई होई त तब चलत कि हाँ ले ली, बड़ी भौजाई होई के चली वनसे हम कपड़ा ली, हम लिहन ना बहिनी दई दिहन। चला भले किहू जीजी ना लिहू। हे बड़की जीजी, वह कहा बा ना कि इंसान धन से ना मन से अमीर हुआ था। और का बहिनी, कुछ मनई अमीर रहा थे, खाली अमीरी देखावा करा थे, बाकी अंदर से एकदम खोखला हुआ थे। उनके सबके अंदर इंसानियत नाय रहत और अपने रिश्तन का कदर नाय रहत है। बात कहू जीजी, गरीब भले रहे लेकिन रिश्ता कदर करे जानत रहे, वही इंसान इंसान हुआ थे। अरे जाए बड़की जीजी, अब की जवन गलती होई गए, होई गए, अगली साल हम बड़की नंद खिया जाबे न करबे। हाँ, अब उन्हीं छोटकी नंद खिया चलबे हमहू, हमहू छोटकी बिट्टी खिया जाबे। ए अम्मा का बारे छोटकी मझली, अपने तीनों जनी चला जाए छोटकी बिट्टी खिया, आ इनके तीनों भैयन का पठाई दिया जाए अब उनके बड़की दीदी खिया, करिहैं खूब स्वागत सत्कार अपने तीनों भैया का। अरे जीजी, स्वागत सत्कार का करिहैं, मैं पूछी है ना। हाँ, तो अब का लखत हऊ बहिनी टुकुर टुकुर, अब कहानी होइगा खतम, पैसा होइगा हजम। अब चला बहिनी अपने अपने घरे, और नाग पंचमी नगचात बा, नाग पंचमी गोझिया वोझिया छानत जा, गुलगुला उलगुला बनावत जा। काहे से बहिनी, अबकी खूब धूमधाम से नाग पंचमी मनावत जाई, हाँ। आ झलुआ वलुआ डारे होई तो बलावत जाई, हमहू झूलक ताई। का जीजी की तरफ से हमरे सबही दर्शक भैया बहिनी लोगन का नाग पंचमी का एडवांस में बधाई। बाकी भैया बहिनी लोग, आज का ई वीडियो आप सबका नीक लाग होई तो वीडियो का लाइक और आंचल कार्टून कॉमेडी चैनल का सब्सक्राइब जरूर कर लिया जाए। तो चलत ही भैया बहिनी लोग, खुश रहा, मस्त रहा, देखत रहा आंचल कार्टून कॉमेडी चैनल। फिर मिला जाए यही चैनल पे एक नए वीडियो के साथ। तब तक आप सब खुश रहें, मस्त रहें।